खुशबू देवी आपके नाम है? हाँ, हमरे नाम है। तो 2 लाख रुपया आप लोन लावा गए रहा बैंक से, जमा काहे नहीं करा जात है? तू कहाँ से आयो है? हम बैंक से आए हैं। तो तोहरे घर से लाए रहन पैसवा? ना, हमरे घर से तो आप नाहीं लाए रहा, बैंक से लाए रहा। तो तुहूँ जरूरत है? पैसा का है? हाँ। हाँ, हमें जरूरत है। तो तुहूँ जा लोन निकाल लियो। अरे भगवान, रिकवरी वाले हुए हम्मे, जौन पैसवा लइके आए रहा, ओका जमा करो, जमा। ओहो, तो तू ही जमा कइ दियो। तो हम काहे जमा कइ दी? पैसा तू लइके आए तो तू जमा करबो कि हम जमा कइ दी? हाँ, तब जब हमरे होई तब हम जमा करब। तो कहिया तोहरे होई, 2 साल बीत गवा। चाहे 2 साल बीते, चाहे 4 साल बीते, तुम्हें जरूरत हो तो तुम जाओ ले लियो। दिमाग ना खराब करो, ठीक है? हम बार बार तोहरे घरे ना आइ पाइब, जब आओ तब ताला मारा रहत है। हाँ, तो ना आवा करो, हमरे पैसा से तोहार काम चली? हे भगवान! अब जा, हम्मे कचुआओ ना, हम मुहारा बहारित है। जमा करो, नाहीं तो प्लांटी लाग जाई। तो तुही भरे हो प्लांटी। घर खेत नीलाम होई तब समझ में आई भाई, तोहरे समझ में ना आवत है, मोट दिमाग के आदमी। जाओ, जाओ, तू अपन रास्ता देखो, हमरे मुँहे ना लागो। मुँहे ना लागो। जाओ तू। कुछ समझे के रचिए नाही यार, ऐसा ऐसा आदमी परा है।